पतोहिया, ए नतोहिया, नतोहिया, ए बहिनी, बहिनी नतिनिया, कहाँ गइली? पता न कहाँ कुल चली गइनी, कउनो नाई बोलती हइन। हम यहाँ बैठ के अकेले हम काव करी, हमरे नाई समझ में आवत है, हमार त सर बहुतै दुखत है आज। भितराई लिहैन, कउनो बहरो नाई निकरत हइन, कउने के बोलाई, कउनो कहीं देखाइए नाई देती हइन। ए नतोहिया, नतोहिया, इहाँ आ बच्चा, हम कब से बोलावत हई, कउनो नाई सुनता। का हो बूढ़ा, का चिल्लाती हऊ? तोहे त एक जगह बैठे बैठे खाली चिल्लइही के बाय। पतोहिया सुन, हमार कपार बहुत तेज से पिरात है, तनकी लाई के तेल लगाई के दबाई दे। का कहलू अम्मा, तनी फिर से कहा, तोहार एक जगह बैठे बैठे ढेर कपार मूड़ पिराला कुली। बस तुहे तेल लाई के धई देई, सरसोईया बहिन नाई पेरावली है। अच्छा, सरसोईया नाई पेरावली है, जौन उहे लाई के अपने कपड़ा पे लगावलू लोगन, हिमगंगे वाला तेलवा ठंड ठंड, उहे लाई के हमहू के लगा दे बच्चा थोड़ी। ए अम्मा, उहो तेलवा खतम होई गयल। कहाँ बा? उ तो हम तो कलिया लगाए लेहली, जवन रहल उहो खतम होई गयल, नाई है तनको, अब मंगाए के पड़ी। नहीं, हम कलिया देखली कि एक शीशी तेल है भरल पूरा, तोके तब तक खतम कैसे होई गयल? बूढ़ा, तब तक तू तेलवा के शीशिया कहाँ देख गइलू? हरदम टटोरबे करैलू, यहाँ वहाँ टोइबे। ओए नाई गयल रहली तोरे घरा में, तई तई बहरवा लाई के लगावत रहली, हम देखे रहली है। उ हमार नाई रहल है जवन देखे रहलू है, उ हमरे पतोहिया के रहल है, लगौली तुरंत उठा के ले जाके अपने घर में धइ लेहले। अच्छा जो लाए कोई हम्मे थोड़ी नतोहिया के मसे लाई के धई दे, हमार मुड़वा बहुत तेज पिरात है, हमसे अब रह ना जात है। अम्मा सुना, तोहार मूड़ पिरात है, वहीं तू नतोहिया से मांग के धरा, हम काहे लाई के देई? हम होई जाए त उहे कही कि हमार बुढ़िया अपने त अपने धइनी, ले जाए के अपने ससुइयो के धई के कुल हमार तेलवे ओरवाए देहनी। ए पतोहिया सुन, अगर लाई के लगावे को तनकी लगाई दे, ज्यादा रहाई दे बहाना करे के। हमार नतोहिया तनी बुरी नाई है कि लाई के धई देबी तोके मना कई दी या कुछ तोके कही। नाही नाही, हमार नतोहिया है, जैसे तै हरदम कुल चीज लुकौती छुपौती रहैली कि बुढ़िया कुछ ना देखे ना जाने पावे। अच्छा बूढ़ा, आज तोहरे बहुत ढेर बात आवत है, एक दिन तोहरो जमाना रहल है। अपने आगे कहियो नाई पतोही जोरत रहलू है। सुबह में से नहाए धोए टेंट पेंट से रहत रहलू, काजर टिकुली कई के सोने क हार पहिन के। हम नहाइत हमें नहौहू नाई देती रहलू बूढ़ा, बहुत जीव जराए हऊ। अब ल्या तोहरे अबे तो समझ में आई कैसे पतोहियन के साथे कई जाला। ऐसे तू हमरे सथवा करत हऊ ना, हम तोहरे सथवा ऐसे नाई कैले रहली बहिनी। तू हम्मे तो दुई कवर खाना हमार दुश्वार कर देहले हऊ आज बुढ़ौती के वक्त पे। बूढ़ा, हमही तोहार खाना पीना दुश्वारे कैले हई, तू तो कुछ नाई कैलू, एकदम दूधे के धोवल हऊ, सात पानी के पखारल हऊ। और एक दिन ऐसन जमाना रहल है कि हम्मे एकदम पूरा घर के पूरा काम छोड़ देती रहलू, कुल करत धरत रहली बाहर से भीतर ले, ओकरे बादो तोहार मुँह नाई सोझ रहत रहल एक्को दाई। पतोहिया सुन, तोरवा पतोह आइली है, हमरे सथवा जैसे करत हऊ ना वैसे एक दिन उहो देखे रही करी, तब तोहरे समझ में आई। अम्मा सुना, हम अपने पतोहिया के जब वैसे तारब भूजब ना तब ना हमरे सथवा वैसे करी, जैसे तू हमें तारे भूजे हऊ, अपनी के नाही ना जाना, ई जान लिहा, हाँ नाही तो। और पतोहिया उहे करी, जवन हम कहब ओतना है भर चली। एकरे झांसे में नहीं रहा बूढ़ा, हमरे पतोहिया के हमरे समन में भड़कावे कोशिश नहीं करया। जात हई, हमरे पतोहिया के नहीं चिल्लाया उल्लाया, हम बताई देत हई बूढ़ा, तोहार बैठे बैठे ढेर देह मूड़ कुल पिराला। देखिला बूढ़ा के, एक दिन इनके ऐसन जमाना रहा, ढेर भुजाए रहनी है, अब समझ में इहे तो आई। कान खोल के सुनी ला बूढ़ा, हम जात हई, अगर हमरे पतोहिया के चिल्लाइलू ना तो ई जान ला ठिकाई नाई, आए तो तुम्हें छोड़ब ना, ई जान लिहा। ए नतोहिया, नतोहिया, कहाँ हई रे बउरही? तोके कब से बोलावत हई, सुनती ना। तोर एक ठे सास हुए, हम्मे तेलो नाई देहले लाई के। का हो अम्मा, का बोलावती हऊ? भीतरा हम काम करत रहली है, इस कहली अब्बे आवत हई। अम्मा खड़ी रहनी, जनती हऊ उनके आगे केहू के नाई चले वाली। सोचत रहली है कि हमरे बुढ़िया चली जा तब आई, जनबे करैलू कउनो चीज अपने रहते तोहे देबे नाई देतिन। का कहती हऊ, कहा आई गईली, बोला। ए बच्चा, हम इहे कहत ही, हमार मूड़ आज बहुत टनकत है, तनकी लाई के हमरे कपड़ा तेल धई के थोड़ी दबाए दे बिटिया, और कुछ नाई। ठीक है अम्मा, ले आवत हई। ए अम्मा, तू रोवत काहे हऊ? काहे रोवे लगलू माता? हम ले आवत हई ना। ए नाते रोवत हई ना, तोर वो ससुई कह के गइल तेल नाई है घर में। ये सरसोइये नाई पेरावल, ये हमार मूड़ टनकत है, थोड़ी सी लाई के धई दिहे होती। ए अम्मा, कहे दा हमार बूढ़ा वैसे हईन, ओन्ने खाली धरे के नाई परा करई के, तो सरसोइया नाई पेरावली है, तो तेलवा नाई, 70 ठे बहाना लगइहे, हम जानत हई। ओन्ने कहे दा तेल है, सरसोइया काहे नाई पेरावली है, बहिन आज वत पेराई सुबहिया आइल। ए अम्मा, सरसोइया वाला तेलवा ले आए कि डाबर आमलो क है, हिमगंगो है, बतावा जवने कहा धइ दी तोहरे कपड़ा पे? बच्चा, तोहरे समझ में जवन आवे तवन लाइके धइ दे। अब हम का कही, बूढ़ पुरनिया मनई है, जौने लाइके लगाए देबू उहे बहुत है। हमरे बुढ़िया बड़ी हरामी हईन, बूढ़ पुरनिया हईन, नाई कि लाइके दई दे, मंगले नाई देत हिन, कहाँ से उन्हें अपने से लाइके दई देवे के चाही। इतनी रद्दी हईन माता, उनके डरियो लाज नाई रहि गइल तनको। हमरे बूढ़ा नाई सोचत हईन कि हमरो पतोह आई गइल है, अपने सास के साथे यस करत हई कि अब्बे हमरो पतोहिया हमरे साथे ऐसा करत, हमार का होई? बतावा ले हमरे बूढ़ा के, उनके इतनी नाई समझ आवती है, बूढ़ पुरनिया के साथे ऐसन करे चाही। जा माता, तुहे हमरा सास बनई के रहल है इतनी निक्के। अब तू अपने सास के साथे ऐसन करती हऊ, त कौनो दिने हमनन के साथे काव करबू? अरे साथे काव करबू बूढ़ा, हमरो नाव मोटका है मोटका, ए झांसे में जिनी रहे, अपने सास के साथे जौन करत हऊ करा, हमरे साथे करे के ऐसन ना सोचा। कल्ला बुढ़िया अम्मा, हम ले आवत ही तोहे खातिर हिमगंग के ठंडा ठंडा तेल। हमरे बुढ़िया का करिहें, हम अपने नैहरे से लायल हई, कुछ बोलिहें तो ठिकाई नाई, जान लीहें। अम्मा लइके आई गई, लगाए देत है। अब हमरे बूढ़ा से जिन डेरा, जिन रोवा, हमार बूढ़ा का करिहें आई के? उ थोड़े ही लाइके देल ही, नहीं तो हम अपने नैहरे से लायल हई, हमार मम्मी पापा देल हन। तही बिटिया ठीक ही है, हमार पतोह हमार कहियो नाई कदर कइले। ई नाई जनलक हम ओकर सासु है, हमार सासु है बनल रहल आई के। ठीक कहत हौ बुढ़िया अम्मा, हम जब से आयल हई हम तब से देखत हई अपने सास का कुल करत है ना। हमार सास बहुतै रद्दी है, पता न कान का हमरे करम में इहे लिखल रहनी है। घरही में मंदिर बनैबे, तीरथ करे दूरी ना जाबे। घरही में मंदिर बनैबे, तीरथ करे दूरी ना जाबे। अपने हम सासु जी के सरस्वती बनैबे, अपने हम सासु जी के सरस्वती बनैबे। ससुर जी के ब्रह्मा बनैबे, तीरथ करे दूरी ना जाबे। बस करा बिटिया, अब रहा दे, अब बंद होई गयल, दबा देलू धीरे धीरे, बहुतै आराम हमें मिल गयल। रहा दे बिटिया, जाए अब काम उम कर ल्या। भगवान तोहे जीव जांगर देल रहे मोटका, तोहारे इसे बनल रहे जांगर, करा खा बच्ची, हमारी आशीर्वाद है, तू सदा खुशहाल रहबू। हमार बुढ़िया अम्मा, तू काहे अबहिन रोवती हऊ माता? हमरे रहते तुहे रोवई के नाई जरूरत है। अब जिनी रोवा, ई जानिला कि हम हई, तोहे रोवई के नाई है। का करिया हमरे बुढ़िया, हम बनावत खियावत कुली करत हई। बिटिया तेलवा लइके जा, नाई तोहार बुढ़िया अब आई जाई कौनो वर्ष ती जानिला हमार त हमार तोहरो जीयब दुसवार कई देई। जा बच्ची जा। बुढ़िया अम्मा, तू रहा डेराए के हमरे बुढ़िया से। आवे हमार बुढ़िया, हम्मे तुहे काव कहिया, अब्बे आज उन्हें हम खुदे झारी देइला, उनके अकिलिया ठिकाने लग जाए। हमार बुढ़िया तोहरे सथवा भला बुरा करत ही, हम थोड़े ही न करबे। उ आपन वही करम बनावे बिगाड़े, हम आपन करम बनाइब। हम तोहरे साथे करत ही, उहे एक दिन उहो पइहे, उहो एक दिन बुढ़इहे, ऐसन है नाई कि वैसे जवान रहिहे, उहो बुढ़ाई के वक्त आई एक दिन। बिटिया तू ठीक कहत हौ, लेकिन जवन हमरे साथे ऊ करत हिन, उनके साथे मत करे बच्चा, हम तो इहे कहब। नहीं बुढ़िया अम्मा, जैसन करनी वैसन भरनी, तोहरे सथवा ऊ करत हिन, वैसे उनके सथवा एक दिन हम करब, तब उनके समझ में आई ना, तब उनके आँखी के पट्टी खुली, कैसन बुढ़ियन के सताई जाला कैसे। ए बुढ़िया अम्मा जिनी रोवा, लावा तोहार तनकी पैरो दबाई देई। अब तू न रोवा, निश्चिंत रहा, हमार बुढ़िया तुहे जवन कहिया हम देख लेब अपने बुढ़िया के। दबावत हई हम, हमार बुढ़िया के होइनी कहे वाली। नहीं न तोहिया ऐसन नाय करया, नाई तिहे कहिया कि बुढ़िया हमार हमरे पतोहिया के फोड़ देहले। तोहरो जीयब दुसवार कई देई, जवन मेहरारू है, एकदम जान ला कंकी है, महाकंकी। हमार पतोह बनल एकदम मल्ले घरे उजाड़ के धर देहले। आ बिटिया नाई तिहे कही कि हमरो पतोहिया के बुढ़िया सिखाए पढ़ाए देहले कि हमार नाई सुनत, हमसे लड़त झगड़त है। ऐसन नहीं करे बच्चा, जा तेल ओल लइके अंदर जा, रहत दबावे के। अब हमार कुल पीरा उरा जवन रहा दाब देहलू, ठीक होई गयल। जा ए बच्ची जा। ए पतोहिया, त ई काव करत हई? बुढ़िया के हाथ गोड़ दबावत हई, मूड़ कपार करे आइल हऊ। भतार काटिउ, तोहसे जतने कही बस उतने भर कइल करा, हमसे ज्यादा ऊपर न होवे कोशिश करया। लागे हिम गंगे तेल लेके अंदर चल जा, बुढ़िया के आज के बाद हाथ गोड़ कुछ नाई दबावे के, ई जान लिहा। अगर आज के बाद दबावलू त हमसे बुरा केहू नाई होई। का कहलू अम्मा, तनी फिर से कहा तो। हमन तोहरे कनवा में ठेठी पड़ली ना, मरबो अब तोहर कनवा फूट बहि जाई, जान लिहा। बूढ़ा, तनी आपन जुबनिया सुधार के बोले, ई जान लिहा। बूढ़ पुरनिया के सेवा कइले आशीर्वाद मिलाला। हाथ गोड़ नाई जर सुलू जाई, तनकी दबाई देब। जीव जांगर नाई घट जाई। ए बूढ़ा, तोहार वहीं घटत होई, तू जा। तेल ओल धई के मूड़ दबाई देबे चाही। हमने दबाइला करी तबो माता तू बोलैलू, ई तोहार कवन आदत? पतोहिया सुनु, जेतनै तोसे कही ओतनै भर कइल करू। रहा जा बुढ़िया ठेलिया के मूड़ कपार करई के, ई हमार बहुत सतगति कइले रहली है अपने राज में। सोझे कपड़ा लत्ता धोवे खातिर निरमा साबुन दे, नहाए धोवे के, आ ना बढ़िया से खाए पिए पहिरे ओढ़ई दे। एकर बुढ़िया के जब तक ले राज रहल है, तबे आज एकरे सथवा अइसन करत है, नहीं तो हमहू एतना पागल नाई रहली है कि एन्हे हम तारिज भूजित। जा माता, ई हम कैसे मान लेई कि बुढ़िया दादी अम्मा तोहरे साथे गलत कइले हईन? हम जब से आयल हई देखत हई, बूढ़ा के एतना सासत तू करती हऊ यह वखत पे। अरे ई नाई तनको डर लागत है कि अपने हम ससुरी सथवा अइसन करत हई त हमार पतोहिया देखत है हमरे सथवा अइसन करी। तनी डेरा ए बूढ़ा। काव कहती हऊ मोटका? ई सोचा मत कि हमरे सथवा कुछ बुरा करबू। यह झांसे में जिन रहा, घरा में से निकाल के खदेर देब, नैहर में जाबू मुँह चोखा ऐस बनाई के, ई जान लिहा। हाँ नहीं तो। हम्मै का बूढ़ा निकरबू? हमही तुहा एक दिन निकार देब तब तोहरे समझ में आई, जवन रोज के रोज कुचुर पुचुर लगाए रहती हऊ। बच्चा रहै दा बोलै के, मना करत हिय रहै द्या। नहीं दादी अम्मा, हम रोज रोज के देख देख के ई जान ला बहुतै बर्दाश्त कैली, अभी बर्दाश्त से बाहर होई गइल बाय। ई तोहरे साथे हमार बूढ़ा जुलुम अत्याचार बहुत कै भईनी, अब नाई कै पइहैं, हाँ नहीं तो हम हई अबहिन दादी अम्मा, जिन रोवा। भतार काटिउ नहीं के, बियह गवन के तुहे हम लियाई के आयल है कि तोहार दादी अम्मा लाइल है, नहीं तो एक जगह खटिया पे हमें पसरल रहत रहनी खाली। अब देखि ल्या, पूरा खर्चा हम उठौली, गहना गुरिया देहली, चिकने पे आइल हौ बूढ़ा के हाथ गोड़ दबावे, कहियो हमार त नाई दबाए देहलू। अम्मा सुना, तोहरे का भयल है? रोज चारो हाथे गोड़े अहर वहर गाए गाए इनके उनके घरे कुद्दैलू, त तोहार हाथ गोड़ का दबाए दी, का तोहरे हाथे गोड़े में भयल है? अपन खटनी करती हऊ, जब से आयल हई, अरहवा तिरुन ते एक ठे नाई तोड़तू कहियो। खाली जब देखीला, जब सुनीला, बस खाली दादी अम्मा के हरदम चिल्लाती रहैलू। दुई कवर खाना बनाई के देइला, तोहूँ कचर पचर लगाए रहैलू आई के। उनके खानवा खाए में दुश्वार कई देइलू। भतार काटिउ कान खोल के सुनि ल्या, सब खाई लेई खाना, जवन बची बाद में तवन बुढ़िया के लाई के दिहा। अगर पहिले आज के बाद निकाल के लाई के देहलू खाना, त हमसे बुरा केहू नाई होई, ई जानि लिहा। जवन साँझी खाना बासी बचल रही, उहे लाई के बुढ़िया के दिहा आज के बाद, ई जानि लिहा। अगर ताजा खाना लाई के दे देहलू, तुहू के नाई खाए के देब, तुहू उहे बसिया खाबू, तब तोहरे समझ में आई। का कहलू बूढ़ा, तनी फिर से कहा तो। आज के बाद ऐसन बात मत कहा, नाई जवन बासी खाना खियावत हो दादी अम्मा के, जवन बचल कुचल रही उहो कुल बटोर के, जवन सँझवा क बचल रही बासी तिवासी, तुही कुल लाई के खियाई, ई जानि लिहा। तोहार कुल निकर जाई बड़प्पन, ई जानि लिहा, जवन सभे उंगरी पे नचावत हऊ ना। हमार नाव मोटका है, मोटका, ऐसन नचाइब, ऐसन नचाइब कि जिंदगी भर याद रखबू। आव कहियो, हम्मै उंगरी पे नचावे जात हो भतार काटो, हमरहै कुल राज रियासत, बियह गवन के हम लइके अइली। हमार सास बने के ना कोशिश करे, जानि लिहा, हम तोहार सास हई। जितने भर कही उतने करा, फालतू नाय। यही लागे घर में अब भीतर आई जा, आज के बाद बुढ़िया के सेवा पानी बंद, हम जवन कही उतने भर करा, मुँह फुलाई के ना खड़ी रही, लागे अंदर चल जा। बुढ़िया दादी के सेवा पानी नाई बंद होई, हम्मे तोहार सेवा पानी बंद करे के पड़ जाए, भले हम करब, उ कई लेब, तोहरे साथे जवन करे के बनी, लेकिन हम बुढ़िया दादी के तनको नाई दुख में देख सकित, ना तनको दुख देबे। ढेर मनमानी करे लागल हऊ मोटका, बुढ़िया तुहे जवन सिखे पढ़ाई देहले, उहे तू ढेर मन लइके बुढ़िया के बात कुद्दत हऊ। ई मत भुला, बुढ़िया तोहार सासु नाय, हम तोहार सासु हई। ई हम्मै नाई जानत हऊ बहिन, हम तोहार लतियावा भर के हई, अब्बे लतियाई देब, सही हई, अब हथवा गोड़वा तोड़ के बैठाई देब बूढ़ा के नाही, तुहू एक जगह बैठ के भिलकबू, हाँ नाही तो। अब कहलू है बूढ़ा, अब चुप्पत रहा, बर्दाश्त से बाहर होई गईली है। ढेर तू बोलत नाय है, कपारे चढ़ली आवत हऊ। हमरे चुप रहले के ज्यादा फायदा ना उठावे, ये बताई देत है, मारा तोहार चश्मा वश्मा फूट जाई अब्बे। तोहरे ढेर चरचराहट मचली है, एकदम बौखलाई गईली है जवन ना, अब्बे तोहार कुल चरचराहटिया छोड़ाई लेनो, लतियाई लतियाई के। मारब जौन चश्मा लगा खड़े, तोहार चश्मा वश्मा फूट जाई, संडिलिया उंडिलिया निकल के छटक जाई, जान लिहा बूढ़ा। नहीं चल जाया यहाँ से, हमरे आँखी के समनवा से। हमरे होत देखिला बुढ़िया अम्मा के, बहुत परेशान कर लेलू, बहुत सताए लेलू। अब तू तनी कुछ कहा हमरे बुढ़िया कहि के देखा, तब बतावे नु तो है। ए बुढ़िया, हमरे पतोही त फोड़ देहली बैठे बैठे भिलुक भिलुक, तोरे ढेर भिलुकाए आवत है। तहूँ के एक दिन लतियाई बुलेट के चहोड़े चल जाबी, तब तोरे समझ में आई। उलटि के गइबो नाहीं कइली, 70 बरिस से पड़ल है। अबहिन पता जनी का आदमी कब तक जियबी। हाँ दोस्तों, आज का हमारा कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक है। नेक्स्ट पार्ट को देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें। और हाँ दोस्तों, लाइक भी कर देना और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना। हमारे चैनल का नाम अवधपुरी कार्टून है। और हाँ दोस्तों, हमारी कार्टून कॉमेडी वीडियो को देखने के लिए आप सभी प्रिय दर्शकों को दिल से धन्यवाद।